कहो ललका, तोहरे सभी के एक्को आखर ना मन कहत है कोइरिनिया से बोला। मारे बे इतना नरक करे बे, लेकिन जहाँ होए हमहिन जहिया बोली। तोहे लोग के एक्को दाई मन कहत केहू से बोले चाले क्या? केहू से कौनो राड़ ओड़ मचावे क्या? तो हमहिन मचाई। मारे बाटी एकदम जान उबिवाए बाटी, लेकिन तोहरे सब बस खाली बैठ के देखबे, केहू जनी के नाय मन कहत है कि नाही ओके देख ले काहे के राड़ मचाए बे। और हमरे जहिया रिस लग जाए तहिया सबका बुरा लागे, तुहूँ के बुरा लागे, और हमरे एक जने हैं बनवारी दहिजरा के पुतऊ उनहू के बुरा लागे, और जौन दखिनहा हैं भतरा काटो उनहू के बुरा लागे, सबका बुरा लागे वही दिन। जाना थियो कि हम जौन बाटे बर्दाश्त ना करे, जो हमरे गुस्सा जहिया चढ़ जाए ना तहिया हमार एक आध जने के मूड़ ऊड़ फूट फाट जाए तो सबका बुरा लग जाए। तो कहबो जिज्जी है राड़ मचावत हिन, तो तोहरे लोग का अपनहू बोले के चाही ना, तोहरे लोग के मुँह ना बाटे। देखी थे केहू जनी के मुँह ना खुलत कि हाँ नाही जाए बोली आवा, ना ओनही ना तोहिन, ना हमरे दहिजरा के पुतऊ हैं ओनहू के ना। हे जिज्जिया, हम तो कहित काहे पड़पड़ात हउ, रहै द्या। एक बित्ता लइ लें, देखी तो नहीं बड़ मनई होइ गया, उन्हीं बड़ मनई होई तो एक बित्ता लइके बड़ मनई होइ गई हैं। उनके काव रहत है कि वो जौन खलिहनवा बा, कहत ही खलिहनवा में हमारे हियाँ तक जात बा, तो ले द्या ना एक बित्ता, एक बित्ता से बड़ मनई ना होइ गई। देखत कई दिन उनके वही एक बित्तवा से झर भर जात है, कितना धन होइ जात है। ले द्या, ले द्या एक बित्ता, काव करिहीं। तुहूँ जिज्जी सोचत हउ झगड़े होए। जिज्जी, खलिहान न ओमे जोत बोई जात बा, ओमे न धान पैदा होए, न गेहूं पैदा होए, न कुछ होए, ओमे का होत बा खलिहाने में? खाली धान गेहूं जब पैदा होइ जाए, त लाइके धई जाए, तो ओमे का उपजाए है? ओनही के एक दाई बड़ मनई बनाई द्या। जा जिज्जी, तुहूँ सोचत हो कि झगड़े होत रहा, एका कुल ना सोचे के चाही जिज्जी, झगड़ा लड़ाई से एकदम दूरे रहा। यही के नाते जिज्जी, काल बड़े जने कहत रहेन हैं कि अब हमार गुस्सा लागत बाटे, जाई बोली, लेकिन हम रोक देहेन हैं जिज्जी। हम कहेन अब बड़े जने भिड़ जइहें, का मतलब निकरे, जाए द्या। तो हम कहेन बड़े जने बोल्या ना, बोल्या ना, जाए द्या, उन्हन के लेके बड़ मनई बनाई द्या। हमरे तोहरे मान के भगवान देहे हैं, काव कमी बा? भगवान कौनो चीज की कमी किहे हैं? नाही, कमी तो ना बा, लेकिन तोहरे लोग का काव लागत? तोहरे लोग का लागत है कि सबके डर के मारा अपन कुल छोड़त बहावत चला। वो लोग तो सोचत है कि चिल्लर के डर के मारा कथरिन बहाई द्या, खटिए गोनरी बहाई द्या, बहाई आवा चिल्लर के डर के मारा। तो लोग खाली डर के मारा, डर के मारा सब जने चूल्हे में हला रहा था। और हमरे ना, हमरे डर ना लागत। जा जिज्जी, अरे हम ई ना कहत हन कि जौन बाटे चिल्लर के मारा अपन कथरी खटिया फेंक देव, एका ना कहत हन, लेकिन जिज्जी, जाए दो, एक बित्ता लइके जौन बड़ मनई न होइ जइहें। एक लेहे रहा उनके जिज्जी काव हइये बा, एको बीघा खेती बा, काव कइ लेइहें एक बीघा खेती है, मुँह लाइके पसावे धरे, देखी कितना धरा थिन। खलिहन में कमन बहुत ढेर बा जिज्जी, कमन बहुत ढेर पड़ा रहा है, एक बित्ता ले जा। चला बोलब त ना तोहरे लोग के कहे, लेकिन आज के एक बित्ता खलिहान लेत ही, बिहान कहीं आधा खलिहानवा हमारे आ, तब बताइब तोहरे लोग के, ऐसे बिहान के खेतो बारी करिहें, तब तोहरे लोग से निपटाबा बहिन ना, तब तोहरे लोग ओकर जाए छोड़ाई पे, अब हम तो बोलब ना अब, तोहरे लोग केतने बा, अब हम देख लिहो बोले जाई त ना। अरे जिज्जी, रहै दा, रहै दा, कैसे लेइहें उनके हिम्मत भी, आज ना बोलत है आदमी, कहत एक दाई छोड़ी, दुई दाई छोड़ी थे, तीसरी दाई छोड़ब थोड़ी, हथवा गोड़वा तोड़ के धई देबे। हम ना बोलित का जिज्जी, जाना थे हम बहुते झगड़ा करी थे, लेकिन जौने के मारा बहिन करत ना है। चला जिज्जी, चहिया पिया, चहिया देखा थे, वो बना ठंडाई जाए और जाए दा। दूसरे को थुआ में ना पड़े के चाही जिज्जी, दूसरे के झांसा में कभो ना। अपन चाय वाह पिया, पड़ी रहे दा। जाना तो सबका मौका दे के चाही, एक दुई चांस मौका दे के चाही। एक दुई चांस के बाद जब देखब तब हमहू बोलब। चला, मौका द्या। आजकल आदमी कहत है ना कि कहावत ना सुने हो कि जेका बैठे ताई दे देबू, लेटहू ताई मांगे। आज बैठावा बिहान लेटे, तो द्या ना, हमार का लागत बा? आज बैठावा बिहान लेटाऊ, बिहान लेटाए दू, परसों हाथ पसार ले, हथवा पसारे के दे दू, हमें का लागत बा? अरे जा जिज्जी, ऐसन कैसे बाटे? अब बैठे ताई पाई जात ही, बैठे, लेटे ताई थोड़ी देब। जहिया लेटे ताई कहिए ना, तहिया मुड़िया काट के वहीं धई देब जिज्जी। अबहिन हमें जनती ना ललका केतना खराब हई। जिज्जी, तोका कहब ना बोले क्या? तो चुप रहू। और देखत हमहू दखिनहिया उनका का हाल करीत है। अरे आज छोड़ देत है, एक दिन के बात बा। अच्छा चला ठीक बा, चाय पिया, चला देखी घरे का होत बा। चला ना बोलब, लेकिन चला जे घरे तो कुछ देखबू का होत बा। जल्दी चाय पिया, चला। हाँ जिज्जी, हाँ चला चला। अरे जिज्जी, घर अब का बताई, चला तब बताई थब्बे।